तू हमें दुखा तोहार कटबई करी। खाली हमें भूजत है, खाए के कहिए पतोहिया रे, तोका जवन खाए के रहा, आराम से खाए लेवा कर। खाए बैठे तो कहिए, "अरे बप्पा रे, सास के ना पूछे तो अपना भथुरे लागिन है।" ऐसे बोली है तब। खाली सबके सामने चिकन चिकन बतियेबे करिए बूढ़ा हमरे। या बनाइन भंगार, हम ना बंद उंद कर बटोरब। बस ऐसे हमार होई होई गे। डेहरी धरे हैं, घी बनइहे एक एक ले दवा। तनिक कहबे नइहरे दई दे तो ना देई है हमें। बड़ी एक का बरबरात हऊ दुलहिन, का बरबरात हऊ? कुछ ना मम्मी। का बरबरात हऊ? कुछ ना। वो कहा थी ना, कहा थी डेहरिया ना रची लीप देई ने, तनी चिक्कन हो जाई, देखा टूटत बा। हाँ, तो बैठी रहो तो तनकी भर के माटी उटी लगा के रची पोत के रची बनाओ ना देवा करो, तो चिल्लात हो गए। वह अब कहा थे कि कहा का हो? पोत देई। कहाँ गए बड़काओ? हम ना जाने दीदी कहाँ गई ना। आइए मम्मी, आइए, का है? बताओ। का रानी मोरी बताई? अब उ नहीं रहे हो तो कम से कम अच्छी कुछ साथे रह के बता देवा करा, तू तो कुछ जानत हो मम्मी, पहले हम से। बहरवा कमो, हमके तो झाड़ू वाड़ू लगा दे, हम बहरवा कमो कइ लेते बहरवा कमो तनकी ध्यान देवा करा घरहू में कुछ। हाँ, मम्मी हो। हाँ। हम बताई ना। अरे रुका, हमार फोन आवत बाटे, हम आवत बाटे। तोहर हरदम फोन में आवत, तब तो तोहर फोन में से परेशान है। पता नहीं क्या कर, जब देखे तब फोन में, हाँ। अलग है मम्मी। बहुत ठीक बाटी मम्मी, ऐसन घरे लइका एक धै दे है, वो ना हम राज करत ही एकदम। हमारे एक देवरान जेठान है, उन तो हमें एकदम से कमवे ना करते, बस घर ही में झाड़ू पोछा बर्तन, बस खाना उन बनाइए बाहर में। सास, सास तो हमें जैसे पुजारी बन पूजा थी, जैसे देवी पूजा। हाँ, चला रहा है, ढेर मत बतियावा। हाँ, हाँ। ज्यादा मस्का जिन लगावा, नहीं तो हाँ, मम्मी। जनतू ना। हाँ, जानी हूँ, चला। मैं दूध, दूध बाकी है। बाय। हाँ, लाई पीला। ना बा। पीला, पीला। तो बड़ा बखान छाटत रहो है। काहे ना करी, जैसे थोड़ा टिक्को है, बगले चला जा, पिन लगाई ला। अच्छा, सुनो तो, हम ढेर मत बोला करा, ठीक बा? हाँ, बोला। हाँ, ढेर, ढेर मत बोला करा, मम्मी हो, करे बा, तो मम्मी हो, बहुत दिन बोला थी ना, और हाँ। बहुत मौसम लगाए लेने, हमें काहे कैसे बोला? अच्छा, तू मत बोला, तोसे बड़ी है। ठीक, ठीक के ना चले, हाँ। हमरो मम्मी भी तोसे बड़ी है, ढेर मत बोला करा। जानू, हाँ। जितना काम दे जाओ, उतना तनी काम किया करा, वहाँ, वहाँ कुल फैलावा बाटे। कुल करी थी मम्मी। अच्छा मम्मी, हमें टिक्का ना दे हो। हाँ? हमें टिक्का ना दे हो, मैं सुनावत है। काहे ना दे है? तब देख लऊ है, कि नहीं अब नहीं, यहीं पहिरत है ना, हम टिक्का तो ना दे है, ये नहीं। अरे दे ने थम्मा पहिने बाटी, थम्मे काहे कहत है? तो टिक्का रोज पहिर लाइन से पहिरा का गिरावत हो। इतना कुल कमवा में इतना आराम बाटे ना, तबे लाइन से होबे करी। हाँ, जा, तू आराम कइला। हमार फोन आवत मम्मी, 2-3 घंटा तनी हमें टाइम दे। जा, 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 जा। 2-3 घंटा टाइम नहीं देबे, जाए के हो पहले, अरे मम्मी, चिप्स, चिप्स वही काटा। मम्मी, और सुना, हमार बतिया सुन ला। बरी झुला दो, के कुल हटाए दू। और अब तोहरे सब अपन घरे से गोरू के कइ लेवा कर, अब हम जाब खेते बा। मम्मी, बतिया सुना। हाँ, बोला। अबहिन हम आए, तब तक पूरा घर के जिम्मेदारी हमही सौंप दू, अबहिन हम ना, ना। अरे रानी, तू कवन जिम्मेदारी लिहू? अरे मम्मी, ज्यादा इतना पतील के भाई बड़ी छोट के बाटे, हम देखा बड़ी तो छोट के इतनी बाटे। नाजुक के बात है, हमार मार के आज पुराई देबू अब, हाँ। जा देखा तब जैसे तू तो भाई इतना ना गुस्सा आ जाता है। तू साथ ना है तो तोहू से ज्यादा जैसे उठवा निकल गया। जाए दा भाई, लड़का 3 घंटा फोन अबे वो लड़का जाए बतिया दा भाई, ओकर मन ना लागत, जाए दा बतिया। हाँ, तो हम जाते तनकी खेते। जा। दिन भर मम्मी आऊ, लेकिन अब 8 बजे रतिये का आऊ। हाँ, 8 बजे रतिये के आऊ। जा, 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 जा। जा। अब काहे ना आऊ कुल काम? हाँ, इनका बताई दो। ठीक, जैसे घर में रही कोनो काम, हम कोनो हाँ, तो हो काम, नहीं भाई, दीदी, हम तो बाटी ने। नहीं, तू रह दा। बोला, हम ए मम्मी, तू अपन कई मम्मी काम हो। करू क्या? तनकी रथे रहू, बताई देनो। ए मम्मी, हमार ना सुनत हो। इतना बड़ा बाला बनवाऊ, लॉकेट बनाऊ, हमें का दिहु बहिन? ई झुलाए हो, ई झुलाए हो, कम झुलाए हो? उ तो शादी के दे हो, इनका तो आए ना हो तो रख के बड़े चला, सोने, तू हमारे सोने कंगन कढ़ाई दिहु, हमें का दिहु? चला, चला, नहीं, हम उतारन पतारन ना जाए, दीदी हो। हम जाते हैं, देखा, चल, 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 चल करके ढेर बोला जिन करा, समझू ना? जे सुने आरी पगली भले का कही, पता है कितना बोलत हो। हाँ मम्मी, जा। जब देखा तब कड़बड़ कड़बड़ करके लड़ते रहत हैं। तुसे हम समझाई तो उनसे ज्यादा बड़बड़ बड़बड़ मत करा कर। अब तू का में चिल्लात बाटू, जा तू अपन काम करा, हम अपन जाके काम बोलत रहत ही हरदम। हमार फोन आवत है, बतियाऊ ना देते। हाँ, तो बतियाला मत दे, झाड़ू हम जाई झरक ले। जाई रहा है, तू हम झरक लेबे। जाई दरवाजा बंद कर दे। नहीं, तू जा, हम बंद कर ले। जाई कर तब। तो बड़ी तेज आई है, जाओ, तेज आई है, जाओ। काहे ना तेज ही रहबे? हाँ। जान के जीवान ना एकदम से। दोनों जनी गई चलत ही अपने सैया से बतियाए अब हम। अपने सैया से बतियाए, इतनी तो निक के सजी वजी है। हाय सैया। हाय। ए सैया, देखा हम कैसन लागत हई? बड़ी निक लागत हऊ। बताई। हमें खटाए खटाए एकदम भाभी मारी ना आवत है नो। जाए दा, उन लोग के बातें ध्यान जिन दा। बतावा, कुछ जुगाड़ करता हमरो, एकदम खटाए खटाए देखत है, इतना निक गोर काहे रहे ने, करिया कोई नहीं देखत है यार। मूड़े तेल धरे नखड़ा बनाए के बैठा और का। अरे सैया तो बड़ा प्यारा है यार, तू तो बड़ा निक कर, लेकिन ई काव करी, मतलब कि गोड़ ओड़ में तेल लगाए उगाए कैसे बनाए हमने? हाँ, ऐसा ये कहिया आई बा? का आई, तोहार हर में कोई है एक फर बताई, बताई तो का? घरे अइबा ना बलम जे बहरवा से, तो दिलवा लगौले देवरवा से, समझा? नहीं, नहीं, नहीं। तब अइबा ना जल्दी ये? हाँ। हाँ, और ना, और एक बात बताई, हमें आया ने जौने के नइका सड़िया चला बा लहंगवा वाला, मेरा चिले हे आया। अच्छा। और ने ओ बापा के हरवा, मंटिकवा, कनवा मा के चूड़िया, और पायलवा, नेल पेंटवा, और कुल चीज लइके आया ने। अभी बहुत महंगा हो। का कहा? अभी बहुत महंगा हो। फिर बोला। लइबा कि ना? लाइब। हाँ, ऐसे समझा करा। का गुस्सा दिवा देता बार बार? हाँ, बोलत काहे ना बाटे? डराई गया का? तोरही मारा ता यही कमाए। हाँ, ई बात तो हमार सैया बड़ा प्यारा बोलेन। और बतावा, अरे, जाना था जौन तोहार भाभी है, फोने बतियाई चुगली, और के चुप्पे सुनी है, एक देखी, देखा तो खत तो ना बाटी, जे फोने बतियाई इतने सैया, आए तीन कहीं कैसे बतियावत हो। बड़ी चुगलैया है। और जाना था, जौनी पियरकी सड़िया ना रहा बा, ये जौन पहिने बाटी देखा। हाँ। कहत हईन, हम्मे दे दे तू। सुनत बाटा हो? अच्छा। हाँ, दे दे, जाए। सही में बता, का बोला? दे दे सड़िया। मार के झपड़ू यार दे तो काम समझ लिया, हम इतना सुंदर साड़ी ना दे। ए सैया, सही में जुगाड़वा काम करी, कौनो अच्छा जुगाड़ बता राजू। ई कौन जुगाड़ बताओ, जान जाइए। कौनो अच्छा सा बहुत सुंदर जुगाड़ बताओ, जने कि जान ही ना पावे। हरदी पोत ला, कैदा मोच आई गे बा गोड़े में। हाँ, सही और कहा। तेल धैला गमकौआ वाला, और आँख मीज ला रोआ लाल कइके। हाँ, सैया, तू तो बड़ा प्यार, हमें माना थे ने बहुत। हाँ, तब तो, अब तो हम चलते ये करबे। हे, बाय बाय ने। बाय बाय। एक ही गाना सुनाई? मेरा सैया सुपरस्टार, मेरा सैया सुपरस्टार। बाय बाय, मुआ। बाय। इतना बतिया ले, इतना मन खुश है बतिया के, जल्दी अब बढ़िया तनी। ऐसे आज मार गोड़ो ओड़ो तनी फूला। खूब बढ़िया खींच के लाल, देखी लाल भय, लाल भय बा। हाँ, लाल हो गई। तनी चकरी हरदी उरदी जो ना, हाथों तुम तनी पियराए ले। ये जना, हाँ, दरवाजा बंद कर दी। बुढ़ा के नहीं, यहाँ में चिल्लावे कोई, दरवाजा बंद बा। जल्दी आराम से सुतल। और गोड़ पिरात बा, गोड़ पिरात बा, ते आऊ, आँख लाल, तो लाल भा बा तनी मनी। हाँ, जल्दी। चलते आराम से सुतबे अब। चली। चलती आज ओलरा खूब बढ़िया के। का जब जी आई पूछी के दे मार गोड़ पिरात बा, मोच आज देखत बाटू फूला बा गोड़। तू चलती ओलरा जी आराम से। बड़ा सुकून मिला बस। का भाभी? का बहिनी? अरे राम हो। ओए बहिनी, कुछ जिन पूछा, इतना मूड़ पिरात बा, देखा तो हमार गोड़ फूला बा कि ना, देखा पहले। हमरे गोड़े मोच आइ गे और मार बहुत इतना मूड़ पिरात बा, जा तो के बोला ले तो तू खुराक दवाई खिला देते ना हमें। जाके बोलाए लाओ बहिनी। अरे राम। ए, कैसन लागत है हम? अच्छा, अरे भैया, अरे बहिन, तोहर हाथ गोड़ पिरात, कैसे करत हम? आओ, आ, कैसे सही हो जाओ, भी लेत रहो। हाँ, वो तो वैसे ही नौटंकी, मतलब कि ऐसे करत है। ए, तू लोग से पूछ ले कैसन लागत है। जा तू क्यों बोला कि तू, अरे मारी मार जनवा पर निकल जाई, तब जाबू तू लोग बहिनी, जा तू, अरे चले, चले, प्लान बाटे, अब हम बताई। आ जाइए तो, आई। मजे से झुराई गई। का हो रे, तोने चिल्लात बा रे? भाभी, गोड़, हाथ, मूड़ बहुत पिरात बा। सुलगत हा? घरे में उतरे? का भा बाटे? पता नहीं का हो, का दिन के बोलावा, ना गोड़ ओड़ पिरात हो। अरे माँ, और दरब खाई ले, ठीक हो जाई। माँ, का हो? चला, नहीं तो बदे बवाल होई। चला, चला। याद बा, शुरू होइए का नाटक अब? वीडियो बना के डाला नेटवा जीजा। कहाँ का भा रे? होआ, होआ। अरे माई हो, अरे। का भा रे? दीदी हो, हमार गोड़ फूला बा, देखा तो हल्दी उल्दी लगा, मोच आ गई बा। अरे दीदी, मत छुआ, मत छुआ। दीदी। देखी, देखी देवी। देखा। ला वाइट दे, सही हो। नहीं दीदी। नहीं दीदी। ला वाइट दे। ना, नहीं। और? हमार बहुत मूड़ पिरात बा हो। देखी। देखा। गरम रंग ना मूड़ में। पता न काहे दीदी, कलिया सजवा जितना मुड़वा पिरात बा। तो ओला लिया जात है, कर जब काम धंधा। अरे दीदी। दवाई ले आई? दीदी, दवाई ना आई जल्दी, लेकिन का करी बा, बताई तो का। रुका, हम डॉक्टर के बुला के लेकर तोरे गोड़ो के इलाज कर दिए, मुड़ो के। नहीं दीदी, डॉक्टर ना, बस दो तीन खुराक। तो ना जाए रे, जो दादी के बुला के लेकर आओ, जा। ठीक है। टंगिया उठा कैसे होला ना, आधा दे ला गोड़वा सीध कर दे। नहीं दीदी, नहीं। अच्छा बताओ। डॉक्टर हम बुला के लेकर आवत है। सुई इतना लगाई है। सुई तो हम छठ लगावत है। सुई छठ लगावत है। नहीं, तब ना, तब ना। अब तेल ओल लगा ले, माँ ठीक हो जाई। और हम अब अपने उनसे पूछ लेबे, हम दवाई बता देंगे, उन लोगों के दम हो जाएगा ना। नहीं, हम जाती डॉक्टर हम इंटरनेट पे बना ले। पहले इंटरनेट सर्च कर लिया तो हमें का चिल्लाए लागू? नहीं, काम छोड़ के आए हम। चिप्स उल्टत रहे, धूप रहा। ना आए दीदी, ठीक हो जाए, लेकिन पता नहीं काहे मुड़ो उड़ो, बस 2-3 दिन छुट्टी दे दे तू, हमार मूड़ बिल्कुल ठीक हो जाए बस। 2-3 दिन में ठीक हो जाबी? हाँ। चल ठीक बा, हम जाती काम कर लेते, आराम कर, ठीक है? हाँ, जा। हाँ, जा, ठीक बा। हेलो, अरे जौन बताए रहे हने काम करके, हाँ, कहत हइन कि जाए तोहार दुल्हन का तबीयत खराब बा, हम कुछ काम वाम कर लेबे। हाँ, अरे हत्ता पियर पियर साड़ी बाटे, ओही में हल्दी उल्दी लगा ले, कलरवा कुछ छूटत बाटे। हाँ। चालाकी रहा। हाँ, हाँ। हाँ, सही में। अरे मम्मी त बहिन भनकौ ना पाइन, हमरे का भवा का ना। और बड़की दीदी आई, इनका ठीक बा दुल्हन, तू जा अपन काम करा, तू जा अपन काम करा, तू सुता, हम अपन कुल काम हम कर लेब, कहला। हाँ, और हमार जो सड़िया उड़िया कहे रहे ले हे। बिल्ली उल्ली होई तो, हाँ, जौन हम कहे रहे ले हे आया ने। हट्टा, बाय बाय ये कहा था। अच्छा, बाय बाय, बाय बाय। अबे आई यहीं ता। अच्छा। बाय बाय। हाँ, बाय। हे मम्मी, चुप रह भाई, तू चुप। और छोटकी पता न का पेट पिरात बा, गोड़े मोच आई बाटे, हम कहे तंकी चल के देख ले तूने। बहाना बना का रे? बाबा और भाभी आए बहाना बना रहे का। हाँ। अब करे रहे भाई, चाचा लग, भैया लगे फोन करते। हाँ जान, वो आईडिया सही रहा तोहार, और काम बड़ा नखरा निकला। तो नखरा बनाए रहे हैं। हाँ। अच्छा रुका, हम चलत हई देखी। बतियाउते हैं ना भाई? नहीं, अब बतियावत है कि ना, हम लोग चल अच्छा, तूने जा अपन पढ़ और होमवर्क कर, अब हम लोग निपटी था उनसे। चला हो, चला मम्मी, चला तो, चला देखी तो ये ना। हाँ हो, एकदम काम कर गए। मम्मी तबहीं जाने ना पाइन, मम्मी के पता न कहाँ बाटिन, दीदी आए रहिन, कहतिन कि अब्बे हम जाते दवाई वाई लेके गए। हाँ। अरे। का भा हो? का भा? बाप, बाप, बाप। मम्मी देख लाई है। मम्मी। देख ला मम्मी। मम्मी, गोड़, गोड़, गोड़ फुला बा। तू तो कहत रहू हमार तबीयत ना ठीक बा, हमार पेट पिरात बा, हमार गोड़ पिरात बा, हल्दी पियाज लगाए रहू। देखा, जवान चाट मारो बस। इतना बढ़िया हम नन जानत रहे, तोहरे अंदर इतना बड़ा गोबर भरा बाटे। का करी? इतना काम करावत रहे तोहर बेटउआ, कुल हमें दे उपाय। बेटउआ से तो हम बाद में निपटब, पहले तोहसे निपटब। तोहर बेटउआ उपाय देन हमके, हमसे काम वाम ना करे, कहतेन ते आँख ओख लाल कइले, हाँ। गोड़े में हड्डी पियाज बांध ले, हाँ, ये कर ले। अब पूछ वाला पूछ ला। झाऊ झाऊ पूछी थे आज। ए, कुछ कहू जिन, कितना सुंदर खाएन। तो ही बड़ी सुंदर लागत। हम ना सुंदर ही, लेकिन उन्हें कुछ जिन कहू। हाँ, कुछ जिन कहू, चला हो काम करा। लेके ऐसे मोबाइल पाई जब तोका आराम चाहत रहा, जब तोका आराम करे चाहत रहा, हमने ना बता देवे के? हाँ, दिन भर खटावा तू, आराम की कौन टाइम दे तू? अबे तो नाटक कौन करे जरूरत? 12 बजे रात के सुती तो 4 बजे जगाए देबू। 4 बजे जगाए देबू। चला। मार के गलवा लाल करे, हमरे घर में नौटंकी ना चले, बताए देते ही। हम तो कब पूछा, कब मम्मी सब नौटंकी कर सुती रहे हैं? ना करे है? नहीं। पूछ ला। जनते हो। हम ना रहे ना, तबे नहीं कुछ ना, हम जाते चिकनी चमेली बनी हऊ, आए हऊ, दुनिया भर के नाटक ले। तब का तोरे मतिन बुढ़ाई गई का वहाँ? हाँ, बुढ़ाई गई, तोहार माइयो बुढ़ाई गई है। अरे हाँ, हमार माई सही में बुढ़ाई गया है। तोरे कहे से बुढ़ाइए का? तनी इज्जत से रहा करो। बहुत लड़त हो। हम वही का हम नौटंकी नहीं करे को, बताई देते हैं। अच्छा, हाँ, जा काम करा अपन, जा तू, तू जा काम कर, बताई। जा। ना करब हम, जब तक 3-4 दिन आराम करब, हमार सही मूड़ उड़ पिरात बा। जा, हाँ, जिन जा, काम करा, जिन का, जा, तू पेटवा पिराए, खाना वाना जिन खाओ। क्या लूट ने बेटउआ से? खाना जिन खाओ। पेटवा पिराए के चाहिए। ना, खाना खाब। खाना खाब। कहो बड़का। का? ऐसे करी है? वही देख ला। जा दिन उतरे बाद नौटंकी शुरू कर दी ना। नहीं तो बोलत रहे तो हम कहत रहे, "जिन बोला, जिन बोला, जाए।" अरे तो हम कहे, भाई छोट बाटे, नाजुक बात ना, का बोल जाए, का कही जाए। अब वो तो हम लोगन से आगे नहीं करेंगे। तब? तब का करी जाए, बताओ, सुधारा चला। अब सुधारब ना, अब इनका इनके नैहरे पठाई। नैहरे पठाई, बेइज्जती करबो? तो जइहे अपन कुछ दिन रहिहे, अपन वही सीख लेंगे। माई बाप सोराना देबू, तो वो कहिए कि अब इन लड़का है, तो समझा बुझा के रखा। का करबू? चला करे है, जौन करे के रहे। हाँ? हाँ, लड़का है। पहले ओकर झौसो जौन बिगाड़े बसे निपटा जाए कि अपने बेटा तब आए ना, इससे फोन लगाए के उनसे पूछी थे ना, दहेज पूछे से। हाँ, पूछा। अब हम फोन लगाई तो का बताए रहा, का उहे देखा हुआ है, देखा हुआ है। चला ठीक बा, हम चलत है, बहन। हाँ, हेलो। हाँ। Hello, mummy. हाँ, का हुआ? बताए रहा उनका, कौन आइडिया बताए रहा, उनका आइडिया काम कर दे, से को काम हम कहे रहे मत की हैं। काहे ना कहे रहे? हाँ, चला ठीक बा, वो ना हम पठौब नैहरे, अब यहाँ रहिए ना, अब का रहिए अपने नैहरे, तब समझ में आ जाए। नाही, जिन पठवा। काहे ना पठौब? जइहे अपन वही रहिए। हम उनकरे बिना ना रह पाई। हाँ, आया अपन लिया आया, ना रह पइबा। हमहू चला जाम। चट्ठे सुअर राख ला बगलिया, अब रह जाए। हाँ। हमहू उनके संग हाँ, चला ठीक बा, हम तोहार बात अब सुनब उनब नहीं अखो। आवा। हमहू न चला ठीक बा, जानू। जा तू करा, तब हम उनका समझाई देखब उनका। ठीक बा। हाँ, जाए दा। चला, चला, काम धंधा करा। हाँ, जा।